मिस्त्री, एक पंखा बनवे के रहन। एरोप्लेन के एक हेलीकॉप्टर पंखा है? अरे यार मिस्त्री, एनहन पंखा ना बनवे का है, छते के पंखा बनवे का है। का वा, का वा लखत या? कहाँ गए रहा? कहाँ गा का रहे? वाह, नहीं चटकीला भौजी के जौन आटे गेहूं बनावे के रहे, मनसेधू ना रहन। का? अरे चटकीला भौजी गेहूं बनावे। अरे, ए! इतना गरू बा, का जनी का एक जने का जनी कहाँ चला गए, सारी अरहर काटे ढोए लाइके रखे, अब उनका पता ना रहत। मनई कहत जाई तनिक अरहर ओरहर ढोआई ली, खाए के कह दे चारों जन बस इनका। चली देखी, उनका बताई फिर। आई गयो दीदी? हाँ भैया, आई गए। पियास लाग बा, जा एक गिलास पानी लावा तो तनिके। ठीक है। गर्मी बा, तनिक पंखो चला ली। आज हमरे इतनी थकाई लाग गए ना, कहा जिनको गर्मत हो बा। इनका कहे रहे पंखा बनवाए के, पंखा बनवाए नाय। आ जावे तो इनका हम बताई, इनसे मत जीव बियाई के बा, एस जीव बियाई के बा, कहा जिन कुछ इनसे। ना अरहर काटे गए, ना पंखा बनवाए, पता नहीं कहाँ निकल गए बाटे ना। आज लौटे तो इनके आज एक आध हड्डी हम खसकाई इनके रहब। ओ दीदी, कहते बतिया सुना। का सुनी? रुक जा पहले, पियास लाग बा हमरे ऐसे ना। अरे सुन तो ले बतिया। का कहत बाटे, बताई द्या। वो कहत रहे पनिया में माछी परी रही। तू पहले ना बता पाया है? इतनी देर से कहत तो है दीदी, सुनस बतिया, तू मानती ना, का करी, पी लू। तहार दिमाग खराब बा कि हमार? घाम से तू आया तो हाँ खराब हो सकत, हमार ना। खराब तहार दिमाग बा, तो कौन जरूरत लेके आवा इनके, उहे लड़ाई के दूसर ना भर पाया है? आवत रहे लइके जो ना भाई रस्तवा में पड़ गए है। रस्तवा में पड़ गए, लेके लौट गए होते हैं। अच्छा, ई बतावा, हमका काहे बिगड़त किया? जीजा कहाँ गए दीदी, अबे ना आए? पता ना, उनके ऊपर तो हमार दिमाग खराब भा बाटे। ये जाल उनका कह रहे आए अरहर काटे चलते, उठाए के गए, मगर पता नहीं कहाँ अरहरी खेते में पहुँचबे ना भएन। हमका कहन कि जौन आटे हम जाते अरहरी खेते में, और तू घर रखावा, यहीं घरे रहा। तोरो दिमाग खराब बा, उनहु खराब बा, ना तू आया ना वो आयन है। हम तो अउते रहे जीजा, हमका कहन घर रखावत, तो हम घर रखावत रहे, वो गए नहीं। कहाँ गए हैं? आए अरहरिया खेतवा में हमसे बता के गए नहीं। तुम दिमाग हमारे ऐसे खराब करके रखे बाटे ना, अरे खेत में गए ना बाटे नोए। तो हमका का पता कहाँ गए? जा तनिक हेर के लावा, कह रहे पंखा बनवा दे, पंखा ना बनवाए नोए। रोए रोए चलत बा पंखा एकदम। अच्छा रुका, जात है, देखी कहाँ है, कहाँ ना। हे भैया सुना। का बा दीदी? जात बाटे अपने जीजा के हेरे ना। हाँ। चाहे वो मिले चाहे ना मिले। हाँ। पंखो उतार के ले जा, बनवाए आया। एक बात बताई दीदी, हम अकेले पंखा ओकर ना उतार पाउब। तो फिर अच्छा जा, इसे मिस्त्री खिया चला जाया, बुलाए आया। हाँ, ई हो सकत, जा तो मिस्त्री मिल जाइए, मिस्त्री के बुला लाउब आज। हाँ, बुला ला, पंखा बना, आज वो आवे तो उनका हम बताई थे, उनका दिमाग जौन खराब होइ गया बाटे ना। ठीक है। No, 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 no. यार, हमरे जीजा ना देखात हूँ। ए भैया, बगल, बगल, बगल। देखात ना है का रे तोका, हाँ? भैया, देखात रहन, दरअसल हम अपने जीजा के हेरत रहे यार। के हैं तहार जीजा? सूरज हैं। अच्छा, सूरज हैं तहार जीजा? हाँ यार, देखे का तो उनका? हाँ, देखे त रहे। कहाँ बाटन, बता दे भैया। कल देखे रहे, दू ठे मेहरारू बैठाए लियाइ जात रहे, नहीं गई थी, पता नहीं। तू यार, और तहार मजाक करे का आदत न जाए। का भा? कुछ ना यार, दरअसल जानता है, दीदी हमरे घरे अरहर काटे। हाँ। वो हमसे कहेन है कि जाते ही अरहर काटे हम, तू घर रखावा। अच्छा। यार, वो खेते में पहुँचबे न भएन अबे। अच्छा। हाँ। हम ना जाने, फिर आप जा हेरा। हाँ यार, हेरे त निकरे यही। यार जीजा हमरे कतो मिलबो न करिए, ऐसी बढ़िया जाए यार मिस्त्री के हेर लाई हम। कहते भैया, कोनो मिस्त्री घर जानता का? मिस्त्री? हाँ, हाँ, मिस्त्री के भाई। अच्छा बताओ, अच्छा वाला चाहिए कि बेकार वाला चाहिए? अरे यार, हम कोनो पूछे के बात किया, अच्छे वाले मिस्त्री के घर बताया। तो यार, एक ठे बहुत अच्छा मिस्त्री तो बाटे। हाँ, बता दे भैया, बहुत जरूरी है। तो भैया, ये खड़ंजा पकड़े चला जाया, बाएं घर बा। हाँ, तो उहे या घर है? नहीं भैया, वो वाला घर ना बा। तब कौन है? तनी और आगे जाया, दाहिने घर बा। हाँ, तो वो वाला या घर है? नहीं भैया, उहो ना बाटे। तब कौन आटे भाई, इतनी देर से तू पकावत हा? ए, पकावत नहीं, और सामने तनी चला जाया आगे। हाँ। तो ओझे घर बा। ठीक है भैया, बहुत बहुत धन्यवाद भाई। ठीक है भैया। मिस्त्री, कहो मिस्त्री। जय राम मिस्त्री। जय राम, का भा, बतावा। तुहिन से काम रहन यार एक के। लिंटर लदावे के है, बीम ढलावे के है, कि प्लास्टर करावे के है, कि नेव भरवावे के है? बतावा का काम है, तुरंत चली। ई सब कुछ ना करावे का है मिस्त्री, हमका छते वाला पंखा ठीक करावे का है। छते वाला पंखा? हाँ। हम ओके मिस्त्री ना भाई, हम राजगीर ही। अच्छा, तो अहाँ का है गाँव में कोनो मिस्त्री? हाँ, एक जने यहाँ हमरे पड़ोसी, दुई घर बाद। हाँ, तो घर कौन आटे? वैसे जा, खड़ंजा पकड़ के अगुआ। हाँ। वहीं पड़े। ठीक है, चलते हैं मिस्त्री। चला, ठीक है। कहो मिस्त्री, मिस्त्री। का बाटे? मिस्त्री, एक पंखा बनवाए के रहन। एरोप्लेन के हेलीकॉप्टर पंखा है? अरे यार मिस्त्री, एनहन पंखा ना बनवाए का है, छते के पंखा बनवाए का है। अच्छा, छते के पंखा है? हाँ। छते के पंखा तो यार बनाऊ ना पाई। उ कहा तो मिस्त्री, चला फिर। चला, सही कही देब। यार, ता घर हेरे में हमका 2 घंटा लाग गया। ए, काहे यार, फेमस मिस्त्री हमार नाम पूछे होते रमेश, सब बताइ देते हैं, बच्चा बच्चा बताइ देते हैं। हाँ, तो एक जने से पूछे है जौन आटे, कहेन बता दे रहे हैं राजगीर मिस्त्री घर, उन्हों फेमस है। हाँ, एक मिला फेमस है। हाँ, तो चला फिर। चल, तही सामानवा तो ले ली। ले ले, ले ले। कैसे चला जाए मिस्त्री? साइकिलिए से चला चलते हैं। अरे यार, तू ए पर वजन तो सही ले ही। मोर जिन खराब करे तो वह काम करावे के है कि नहीं? करावे तो है मिस्त्री। फेमस मिस्त्री बेइज्जती ना कराए, इज्जत है हमार, चारों कइती जानत हैं सब। चला फिर ठीक है, बैठ ला, चला। हल्के में लेता लागत, अबे हमका जानते ना तू। चला मिस्त्री। अबे घर बहुत बड़ा बनाया है। हाँ मिस्त्री, आवा। आई गया? हाँ, आई गए। तो मेहरारू वहीं होए? अरे यार, मेहरारू नहीं, हमार दीदी यहीं यार। अच्छा, मतलब तोरे जीजा दहेज में तोका पाएन का? दहेज में नहीं यार, सब पाए हैं। चला तू काम करा, पे बताई हम। चला, कहाँ बा पंखवा है जौन खराब है? चला। तोरे जीजा ना मिले? नहीं दीदी, जीजा तो ना मिले हम। आज आवे दे ना, उनका हिलाए खूनब। चला। ए, मोटे दिमाग के हैं का हो, जौन भाग गए कतो? अरे यार, भाग ना है ना कतो। आओ मिस्त्री, क्या ये है पंखवा? कहाँ बा एकर मेन बोर्ड? मेन बोर्ड तो यहाँ बा। अच्छा, यहीं से है? हाँ। चला, चेक कर लेत ही। ये बताओ, एमसीबी गिराया है? हाँ मिस्त्री, एमसीबी गिरी है वो। हाँ, ना बियाहो ना भा, रणुए मर गई। तो मिस्त्री, बार बार गोड़वा काहे छुए था हमारे? गोड़ ना छुआ था, पेंच धरा था, मारा भाई, एक हाथ सही होइ जाबे। अच्छा, वो बार बार निहुरा था ना। तो हाँ, गोड़ धरब हम। जा, एक गिलास पानी लाओ, पहले पी यार। एको पेच खोले ना मिस्त्री, तोरे पियासी लाग जात हवे। अरे तब का भाव, जा लाओ पानी। जात है। भौजी, हेमू आवता तो माँ जल्दी खुले ना, तो वो देखत रहत तो। का मजाक करत है? मजाक ना करते। का दी भौजी? हाँ। नंबर मिले का था है? नंबर? हाँ। का होए? अरे मान ले, और कौनो पंखा खराब होई, एक आध दिन तो आके हम सही कही देवा करब। चला ठीक बा, चलत के बहन दे दे, ले जाया। अरे मान ले, उ रहे तो आप भाई बात कैसे देबू? तो का चुप्पे से देख बा? हाँ। रहाए दे फिर तू। अरे चुप्पे से दे, बतलाब कबो कभार और का। पहले पंखा बना, देखा का भाव, ऐसे चलत ना है। पंखा तो बनाए देब हम, एकदम सही पंखा तो बनाए देत ही। हाँ। का थी भौजी? हाँ? कै बहिनी है तू? हम दुई बहिन ही। उनहु देखम खूब नीक हो गया ना? हाँ, नीक है ये बाटेन। अच्छा। काहे पूछत बाटे? शादी भा है उनके? तो छोटी ही बड़ी है? नहीं, हमसे छोट ही, अबे बियाह ना भा बा उनके। तो एक काम करा, अपन नंबर रहा दो, नहीं दे दूँ मन का है। का दिमाग खराब बा? का भा? तो अबे तक हमार मांगत रहा, अब उनके मांगे लागे। अरे, उहू चला जा, अगर पंखा बनावे। नहीं, तू हमार बना दे बस। का भा रहा? लाइट ना आए है बहिन? हाँ, लाइट अबहीं ना बा। चला, सही होइ गया है। हाँ। कहते दीदी, गिलसवा कहाँ रखे रहो, एको ना पाए हम। गिलसवा वहीं रहा है। ला मिस्त्री, पनिया पी लिया। अरे तो हम भैंस गोरू हई, कौनो बाल्टी में लाए होते पानी। नहीं, बाल्टी ना मिली, जगह मिला है, नहीं वहीं में ले आई। कैसे पिए का हम? अरे ऐसे पी ले। और एका ठीक कर दे मिस्त्री जल्दी से। कह दी नहीं, ये कार्बन जमा रहा दुनिया भरे के। एका तो हमहिन कह सकत रहे मिस्त्री। एक तार छटका रहा है माँ। अच्छा बताओ मिस्त्री। हाँ। कितना बनवाइए भाई के? 200 दे दे। अरे यार मिस्त्री, कार्बन छोड़ाओ 200? ये पेंच एक ही खोली थी, 300 ले ली थी, तबो कम लेते भौजी के मुँह देख के। तबो यार बहुत महंग लेता है मिस्त्री। जे सस्ते में करे ओका बोलाई ले, इतना महंगाई जमाना है ये, बताओ तो। चला ठीक है का। लाओ दे पैसा, चली मऊ घरे। देत ही, इतना गरमात काहे है? पंखा चले अब। ले। भौजी, नंबरो मिले? अरे यार, जा चुपचाप हमरे जीजा घरे यहाँ ना तू और। जात ही, धक्का काहे देत है? जा। अरे आने से उसके कावा, कावा लखतिया। कहाँ गए रहा? कहाँ गा का रहे? वाह, नहीं चटकीला भौजी के जौन आटे गेहूं बनावे के रहे, मनसेधू ना रहन। का? अरे चटकीला भौजी गेहूं बनावे। अरे, ए! ई कावा, कावा ई? तोका हम अरहरी खेते में लखत हई, आवा अरहर बान्हे, अउ तू गए बाटे चटकीला भौजी के गेहूं बनावे। अरे चला गए रहे, अब उनका मनसेधू ना है ना शहर में, बात का करी? उनका मनसेधू कमात बा और हमार मनसेधू दूसरे गेहूं बनावत बा, हैं? अरे अब का करी, बना लीने तो। अब जा, चला जाए, नहीं खिया आया जिन बता देते हैं। ए, जाई? अबहीं जाबे, चुप मार के चला घरे में। हाँ। घूम के आए बाटे आ। का इतना तबीयत ये अब बनी बैठी तू? चला जा बस, ज्यादा बोलबू तो।